का सारे, तोका सारे, अरे, तेरे को नाती तोका। एक ही लुक्खा बा सार, ई नाहीं जानत हवा सार, घास पात तनी उचार दे घरे दुआरे का। दिन में सार वही मेहरी लगे लगे सूता रहे सार। घोड़ा के सार, ई दिन आज तनी गोरुआरी वरुआरी कई लेवा कराए। चारों तरफ सारे कहाँ ई बदनाम होइ जात बा। अरे कौन है रे सारे बटन बजा? का सारे, तोका सारे, अरे, तेरे को नाती तोका। ससुर, तू हमका उठा लेके भाग गया। आवा सारे, तोका बताई थी हम। ससुर, माँ धोती खोलत हा, धोती खोलत हा। आवा सारे, घर ही नहीं हम। आवा। हे पतोहिया, पतोहिया। का हुआ बाबू? तनी एक लोटा पानी लाओ। रुका बाबू, नल कर दे। आवा घोड़े के सार तू। तोका हम धोती खोलवाई थी तोका सारे। तहा जौन जवानी चढ़ी बा ना, आवा सारे बताई तोका हम। आवा। ले बाबू पनिया। हाँ, ला पतोहिया ला। का भा, बहुत हाँफत है? कुछ ना पतोहिया, कुछ ना। जा तो अपने काम कर, जा। हट हमरे आँखी सामने से, हट। आवा घोड़े सार, यहीं खटिया बिछा के पहुड़ा तही आवा तू सारे, आज हम मारे कोबरी तहाय हम पीठ लाल कर देब सारे। आवा। अरे सारे। खड़ा रहो सारे। का पतोहिया? हाँ बुढ़ऊ। हमें बेटौना देखे का? नहीं बुढ़ऊ, हमें तो ना देखान बेटौना तो है। ए, घोड़े सार के हूँ गवा। का रे दिनेशवा? का हो काका? हमरे बेटौना के देखे है? नहीं, हम तो ना देखे, का भा? अरे का भा सारे, ओके सारे दिमाग खराब होइ गया है। अरे बे, ठीक ठाक रहा नहीं? ठीक ठाक ना है, ओका सारे के हर एक जगह मेहररुए नजर आवत बा। सोवत रहे सार हमरे ऊपर पहाड़ पर चुम्मा उम्मा ले लाग सार। ई कौन बीमारी पकड़े लाग गया ओके लौंडो हो? का सारे के हेरत आई मिल जाए, सारे के मारे कुबरे को सारे पीठ लाल कर देब सारे के हम। दोनों चक्कर में। उनके खिया देख ले, रामलाल खिया, उनके खिया न जा। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ, जात ही। जा देख ले तो। गजब कलयुग आ गया है यार। चला, हमारे का जाता है, अपन काम धाम देखा। ऐसा तो कहाँ मिलन बताई इनका हम। पतोहिया, हे पतोहिया! वहीं तो कहीं मुँह ना मार दी। का बा बाबू? तनी पानी उनी लाओ। अच्छा। हाँ। ले आ, ले आ। साला दौड़ा के पियास लाग गवा। कहानी कहाँ चला गवा, दौड़ा के मारे पानी, पियास लाग गवा। का भवा बाबू, जौन इतना बिगड़ा? बैठ, बैठ। आ, ई बताओ, हाँ। ओका घोड़े सारे तो समझा ना सकते? का भवा? का भवा का? तोका समझ के ससवा हमरे ऊपर चढ़ बैठत बा। बाबू, जौन टे तोहरे में हमका देखत है, हमरे में तोहका जान ना पउते। जब देखा सार हुआँ चरी करत रहे, हुआँ सार घिसिया लइके वहाँ धोती ओती खोल लाइस हमार। आ हियाँ पौना रहे सार, हियाँ उठा के चढ़ बैठा, हमका चुम्मा ले लाग सार। अच्छा। तो सारे के नीयत खराब बा। कहत है बाबू? हाँ। जौन टे कहूँ ऊपर ऊपर के चक्कर ना आए बा? हाँ, हमहू के लागत बा, पता ही है। इतना नीयत सारे ना खराब रहा पहले। हाँ, सही कहत है। हाँ। बाजिन दिना ना तोहका समझ के हमका कहत लवा गोड़वा मीन the तोहरो। अरे सार, एके मतलब ओके सारे के कुछ पकड़े बा जरूर। हाँ, देखाई ले कहूँ बाबू। भेजे ही चार ठी लोंगाड़ा। हमके जहाँ मिले सारे ने टंगरी घेर्राता लइके आया सारे का। अच्छा। लइके आवा ससुर बताई, फिर चली उन्हीं काका कोठा खिया। ठीक है। हाँ, ई तो हमका देखा है तो ससुर बिहान दूसरे के ऊपर चढ़ बैठे, सार बड़ा बेइज्जती होइ जाए। हाँ, सही कहा था, हाँ। आवे ले सारे के जहाँ होए, भेजे चार ठी लोंगाड़ा। अच्छा। और आज अगर मिल गए ससुर, यही कुबरिन से मारब उनका हम। जौन बहुत आदत खराब होइ गया है उनके ना। अरे सारे, तुहिं तो हेरत ही, तुहिं तो हेरत ही। ए काका, इनका समझाए ला, अगर हमरे मुँह ना, हमरे पत्नी जी के छेड़त रहने। का सारे, तू घरहूँ का आदमी छेड़ा, हम छेड़ा, दूसरे के मेहरारू के छेड़बे सारे। इनका समझाए ला, ये तो का संपर्क नहीं करिए ने, नहीं भाई, जौन इनका मुँह का मारे थे ना, बैठ जाते ना वहीं ये। ठीक है बचवा, बहुत बड़ा आपका मेहरबान बा। ये बतावा। हाँ। ई सार बियाह होवा गए ना? हाँ, आके यहीं बैठी यहाँ है। कैसे दोबारा बियाह करावा? ई सारा घात ना बा। जा बच्चा, जा बच्चा। आ तू, का भवा रे तोका? कहाँ कुछ ना भा बाबू। कुछ ना भवा तोका ससुर बताई। चल, चला जा बच्चा, तू घरे अपने जा। जा, सही के बात है। उठ सारे। कहाँ लिया उठ, उठ, तोका बता रही कहाँ लिया चलता ही। उठ। तू ससुर सुधरबे ना तू। का सारे, तू सुधरबे ना तू, सुधरबे ना सारे तू। काहे मारता है बाबू? अब वही बता दे काहे मारता ही। सुनता है पतोहिया? हाँ, सुनता एक है। सारे के पकड़, अलग चल, बता दे हम कहाँ चले बा। पकड़, चला। पकड़। चला ससुर लखा दे नहीं, कुबरी ताई आज छोड़ दे हम। तीन दिखा खा ले, हाँ, ना का साफ करे ना, एक आध बियाह सारी और करा दे, हाँ। हाँ, हाँ, बच्चा, जा, जा, जा। करा दे बा, जा। हमारे घर दिखाई गए ना, जान ले। हाँ, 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 जा, जा। सारे इनका, हाँ, एक से एक सार ले चलावत है, बवंडर। बच्चा। हाँ बाबा। को मुक्की लुक्की लावत ना यहाँ आजकल। का करी, देखत है जौन समय चलती है बरसात बूनी में, हैं? अरे हो सकत बैठा रहा, इंतजार करा, कौनो एक आध ठे मुक्की टपक जाए तो होइए काम। हाँ बच्चा, इस समय बोहनू नहीं होती है। हाँ बाबा। हाँ। अरे हम तो मनावत ही बाबा, मिल जात कुछ संझवा भरे। हाँ, जुगाड़ हो ही जाता है। हाँ। देखा कई जान। अरे बाबा। खुश रहा, खुश रहा भैया, खुश रहा। खुश रहा, खुश रहा बाबा, खुश रहा। का तई बाबा, ये हमरे बेटौना के देखता का भा सारे का? एके मन बहुत खराब बा सारे के। कितना दिन से? अरे लमसम दसन दिन से चलत बा ई। हाँ, हे बाबा, एक दिन तो जानता हाँ, हम काटत रहे घास, ई सरवा हमका उठा के ले चला गया कोनियाई के धोती धोती खोल लाग सारी। इतना नियत खराब बा, इतना ना है। एक दिन दुआरवा पहुना रहे हैं, ये अपन सार मेहरारू समझ के सार हमरे ऊपर फाड़ पर चुम्मा ले लाग सार हमार। इतना खतरनाक होई के बाई। ई बतावा, सोवत के कबो चौंकत ना रहा ई? अब रहत सार, पतोहिया हो, बताओ, चौंकत रहा कि ना? नहीं बाबू। चौंकत ना रहा। चौंकत ना रहा। चौंकत ना रहा, लेकिन एक बीमारी बा कि एक सारे के ना, एक सारे कुल मेहररुए देखात है, चाहे आदमी रहा, चाहे जवान रहा है। नहीं, कतो डेरान तो है ही। हाँ, कुछ बात यह है बाबा। डेरान यह है। देखा, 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 अपने जंतर मंतर से देखा, इतना ज्ञान हो तो का के तोहरे लगे आइत। यार, हमका आधा से ज्यादा लंठ दिखात बा, लेकिन मेहररुए के बहुत सुंदर ये है। बाबा, देखा, देखा। देखा तो ही भैया। देखा गुरु। सीधे अबकी बैठा रहा, ठीक बा? नाहीं मारे कुबरी सारे, तहार खोपड़ी तोड़ देब हम। ससुर के नाती, कतौ उनके अरे गुरु उस्ताद, ए डीह बाबा, थान पहलवान जे के हुआ, यह बच्चा के ऊपर जितनी बीमारी हो, खींच के ले आए के हाजिर करा। जल बाने, थल बाने, जल हल की बानी कही, जलती आग तोके बानी, अनु में दोहाई महादेव, गौरा पार्वती, जिनके ऊपर जितना भूत प्रेत हो, सब ले आए के यहाँ हाजिर कर। नहीं रे, आ जाए। चला देखा, ठीक है? हाँ, ठीक है बाबा, देखत ही हम। चला, एक लाइन हम ढालत ही। तनी चुनिया रे ना, दादा भैरो रे ना, आज लाई के बीमरिया करा हाजिर हो ना। दादा तोका चढ़ाऊ नरियर फुलवा। मार सारे भाई। ये का करता है भैया? देखत है बाबा, देखत है। बाबा चुम्मा लेता है। देखा, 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 जल्दी देखा, नहीं, बहुत खतरनाक लौंडा होइ गयो भाई। यार, ये दादा भैरो, इतनी दून पे जितना हो बीमारी सब ले आके हाजिर कर दिया। एकरे ऊपर जितनी बीमारी हो, थोक जितना हो, सब ले आके एक एक दाना कर दिया यहाँ। तेरी जय, नहीं। देख, चला। हाँ बाबा। बाबू। हम थामत ही। हाँ, थामे रहा। हाँ, थामे रहा। तू देहे जा, हम बांध के रखे रहा। तू जननी जग तारन मैया, जग में नाम तोहार हो माँ। तू जननी जग तारन मैया, जग में नाम तोहार हो माँ। केहू तो चढ़ावे मैया नारियर चुनरिया, केहू लावे फुलवा के हार हो माँ। ई का करता है तू, हाँ? का करता है? होश में बैठा रहा, नहीं तो भाई अब चढ़ाई दे पचकड़ी ना, तो सारी तोहार एकड़ भुलाई जाए। निकारी देवखरी के बेटवा का? ई का करता है एमा? एमा का करता है इसे? यहाँ का करता है? बाबू, बस। सीधे बैठा रहे, गोड़ में एक रंग नहीं मिल जा सारे। जबान कटाई धरा है बे। अरे बाबा, देखा, देखा, हम धरत ही, देखा, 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 अपन कार्यक्रम चालू रखे रहा। धरा, तबे ये काम होए। रखा भैया। ला, ला बाबा। तू सारे तोका ना देता ही हम, धर। हरामखोर। बाबू काहे बिना इनका देता? का दूसर बियाह कराऊ? चुप्पे बैठे रहा, नहीं मारब जौन लप्पन ना। बाबा देखा जल्दी जल्दी अब। ओम क्रीम अरे! का बा रे? का बा रे? का बा? हाँ? का करता है रे? कह दिएगा, लग चला जा हियाँ से हमरे सामने से। अरे बाबा। हटाओ इसको यार भाई। बाबा, गलती हो गई। बिल्कुल नहीं, ऐसे मेहरे मनई के हम नहीं देखे चाहिए। ले जाइए, हटावा। बाबू, चला। हटावा। बहुत बाबा। कहाँ चली? ये तोड़ दो। कहाँ चली? कहाँ चली सारे? हटावा यहाँ से। कहाँ चली सारे? हाँ? बतावा। ऐसे ऐसे मनई लेके चलो बे हमरे सामने। यार इनका। अरे बाबा, दान देख लेते हैं। हे ओए! अरे सारे, सारे नक्के तक। हमरे कोर दिन चढ़ावा, हमने मार भस्म हो जाइए। नहीं, नहीं बाबा, नहीं। चल सारे, चल घरे चल। पहले हमें पैसा दे जा, जौन है, पैसा दे के जा। हल्ला, हल्ला, हल्ला। चला, चला घरे, जा, जा, जा। ससुर का सारा भूत इनका उतार दे दिया। का सब छोड़ दे। अब आए तोहका तोड़ डाल जैसे पुरान खांची। सही कहा था बच्चा, लेकिन मलबो तो मिल गया है। देखा था? मिला है। हाँ? आओ, चल। चला, आओ, चली। समझे? चला, कोनो दिक्कत ना, चला। चला, एक सब बटोर ले। बटोर ले सब, चला। माल मिल गया, जा सा नीक हो, सारन जैसी नीक हो। चला। ए, हमका 100 दे। अरे, 100 नहीं ले, तू 1000 ले। तू तो लेबे भाई, लाऊ तो। चला। चला, चला, आओ, चली, काम बंद। भैया, ये वीडियो आप लोगन कैसा लगा? और अगर अच्छी लगे भैया, तो लाइक करा, शेयर करा, सब्सक्राइब करा। बहुत मेहनत करी भैया, आप सब थोड़ा सपोर्ट करें। विजय भाई बोला। हाँ भैया, अरे बहुत ही मेहनत लाग भैया, कम से कम ई वीडियो शूट करे में कम से कम भैया 3 घंटा लाग नेट, 3 घंटा। तो भैया इनके आदत ना खराब बा, इनके हिन ओरिजिनल मेहरारू ही, ठीक बा। ई तो एक कॉमेडी के तौर पे भैया वीडियो बनावा गवा है। और एहन संतराम भैया, मतलब संतू कॉमेडी 08, एकदम मस्त, हाँ, और चंग, हाँ, एकदम मुस्कुरा देता हूँ। वाह, क्या मुस्कुराहट है। हाँ भैया, खूब दबा के करा, एकदम जितना हो सके देश प्रदेश तक सबके बतावा, लाइक करें, कमेंट करें, सब्सक्राइब करें, खूब दबाई के करें। ये देखा, मैं भौजी हरे का कहे, सुन ले जा भैया, भौजी हरे बोला। सबको देखा इतना टीम में यही, आप सबका अच्छा लगा वीडियो, कमेंट, शेयर सब जरूर करें। हाँ भैया, धन्यवाद। धन्यवाद। मिलते हैं फिर किसी नेक्स्ट वीडियो के साथ, तब तक के लिए बाय बाय। बाय।